जहाँ दिहल बाड़े तूर। जहिया मारे तहिया मछरी खियावेला जरूर, जहिया मारे तहिया मछरी खियावेला जरूर। हे कलुआ, कलुआ रे। का भय सुखे काका? एक ठू बात सुनेन है बे। का भय? हे, सुनेन है तोरे मौसी आई ही। जाओ सुखे काका, भगवानो जब तुम्हें बनाइन हुइहैं ना, तो कहिन हुइहैं, लियो तैयार होइ गए एक नमूना, भेजित है धरती पर। हयो तो धरती के बोझ, लेकिन टाइम पास के बहुत बड़ा जरिया हो सुखे काका तुम। बिट्टू आ हा बिट्टू, हमरे मौसी नाई, मौसिया हुए। तहूँ और तोरे मौसियो पता नहीं कौने घड़ी में पैदा भय रहे हो, मेहरारू के नाव धराए हो। साला खोदा पहाड़ निकली चुहिया। जब हम पैदा भय रहे ना सुखे काका, तो बहुते शुभ घड़ी रहा। वह समय घड़ी बंद रहा। पापा हमरे पूछिन मम्मी से कि का हुआ है, तो मम्मी हमरे कहिन कि लल्लू हुआ है। उ तो बाद में पता चला कि हाँ, कल्लू हुआ है। कार्टून गत हइयो है, कार्टूनो बहुत गजब के करत है तय। सुनेन है चार जने तोका देख के मर गए रहे खुशी के मारे। खूबसूरत तो हम हइये ही, वहमा कहे का है? हम्मे हल्के में ना लिहो, हमरो डिमांड है। बहुत जने हमरे साथे सेल्फी लियत हैं। अच्छा, ऊ काहे? वनके बढ़िया आवत है ना फोटुइया। सुखे काका, जोक बहुत होई गए, अब करी थे सीरियस बात। एक ठो मोबाइल लेक रहा, 50,000 वाला, जेहमा फोटो बहुत बढ़िया आवे। काहे से भगवान बनाए दिहिन है यही मेर कि जैसे उब गए हुए ठेकप दे दिहे रहे हुए, तो कम से कम भगवान नीक नाई बनाइन, तो अपना से मोबाइल नीक ले लिया जाए, फोटो खींचा जाई तो नीक फोटो आई, तो कम से कम कहूँ ओका भेजा जाई या फेसबुक व्हाट्सएप पर लगावा जाई, तो वसे कुछ लाइन पाइन बनी शादी ब्याह के। तो लइ नाई लेती, समस्या का है, ई बताओ। समस्या यह है कि पैसा नाई है। भाई, वहमा समस्या के कवन बात है? सुनो, हम बताइत है। हाँ, बताओ। हम तो कहित है ना कि एक किडनी बेच दियो, वही पैसा से मोबाइल खरीद लियो। सुखे काका, अबहीं तक हम तुम्हें बहुत गलत समझत रहे, लेकिन हमार इतना बड़ा हमदर्द हो, हम आज जान पायन है। बताओ भला, हमरे खुशी के लिए तोहार एक किडनी खराब है, लेकिन दूसर को कुर्बान करे के लिए तैयार हो। सुखे काका, आप पुरुष नाई। पुरुष होई भैया, एकदम क्लियर है। पुरुष नाई, महापुरुष हो। ऐसन है ना, किडनी जवन बेचे वाली बात किहन है, उ हम आपन नाई, तोहार बात किहन है। आई गयो ना हैसियत मा, देखाई दिहो ना आपन औकात। अरे वैसो भी तू ढेर दिन के मेहमान हयो नाई, तो कम से कम केहू के मदद किहे जाओ। मदद और महापुरुष जाए भाड़ मा, जान है तो जहान है, नाई तो पूरा दुनिया रेगिस्तान है, कौने काम के भला? और तै ससुर है अइबहा, तोका भगवान नीक किहिन इतना करिया बनाइन। तुअर मेहररुआ जब रिसियाई, तो तोका कलुआ कलुटवा पता नाई काव काव कही। तै हइये है बहुत बड़ा अइबहा। सुखे काका सुनो, ये जरूरी नहीं कि हर रिश्ता खून का हो, कुछ रिश्ते खून चूसने के लिए भी होते हैं, जैसे हमार और तोहार रिश्ता। और यह भी सही है, कुछ लोग हमारी जिंदगी में अदरक की तरह होते हैं, उनकी अहमियत उन्हें कूटने के बाद ही पता चलती है। तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता, ये सितम अगर न होता, ये सितम अगर न होता तो शराब मैं न पीता। का भय बनवारी भैया? जाए सारे, तोरे बिलगात नाई है का भय, गिर परन है। अरे तो दुई मनई के संती अकेले घटक लेबो तब का होई? मजबूरी रहा ससुरा, मजबूरी। ऐसन कवन मजबूरी रहा? अरे सारे, आधा पियन ढक्कन हेराई गए, तब ओका धरी तो अड़ाई जाई। ओसे अच्छा हम सोचेन कि लावा पीन ली। अब साला पी लिहन तो ज्यादा होइ गए। और कब्बो पियत नाहीं रहो बड़के बप्पा, आज काहे के इतना पी लिहो? टेंशन, टेंशन कल्लू, टेंशन। अरे ऐसन कवन टेंशन रहा यार? चौराहे पहि से एक पाव आलू लाए रहन, और वहमा दुई आलू सड़ा निकर गए। तो तोहरे बड़की अम्मा कहथिन कि तू ऐसे हइये है, तोहे केहू भी बेवकूफ बना सकत है। तो हम कहन कि शुरुआत तो तोहरे बापे किहिन न है। बस, बस यतनही बात पर धई के कूट दिहिन भौजी? नहीं, पूरा सुनते ही नहीं हो। तो हम मारे गुस्सा के घरे कुर्ता पैजामा पहिरन और साइकिल पर बैठन। तो तोहरे बड़के अम्मा जानत हो काउ कहिन? हमार बड़की अम्मा नाई, हमार भौजी हुए बनवारी भैया। चाहे जवन हो सारे, पहले पूरी बात सुन लिया कर। तोका तो सारे हम बिना बंदूक के गोली से न मारेन ना, तो हमार नाव बनवारी नाई। अच्छा सुनाओ भैया। तो कहथिन कि कहाँ चलो जान? तो हम कहन कि अबहीं के तो गुस्सान रहिउ, ई जान काहे कहथिउ? अच्छा, कहिन होइहैं गुस्सा मा हो तो प्यार से पेश आई, नाई तो कहूँ जाओ गड़ही वड़ही मा कूद परो। तो हम कहन कि का बात है, अबहीं के गुस्सा मा रहिउ, ई जान काहे कहथिउ? तो कहथी जानवर कहे मा शर्म लागत है ना। तो हमहू कहन यस ना कहो हमार रानी। तब कहथिन कि आज हमें रानी काहे कहत हो? तो हम कहन कि नौकरानी कहे मा शर्म लागत है ना। बहुत जोर गुस्सानिन होइहैं भौजी। अरे गुस्साए के काव हमार बनाए बिगाड़ पइहैं। अब वह के बाद हम चला गयन तो पुरबहा हियाँ रुक गयन। पुरबहा कहे लागिन कि बड़ा टेंशन है। तो हम कहन उहै हाल हमरो है। तो हम पूछन तुहें कवन टेंशन है? तो कहिन कि ऐसन है, फुलगेनवा बड़ी होइ गई, हमें टेंशन है कि कहूँ भाग वाग न जाए, नाहीं तो नाक कट जाई गाँव भर मा हमार। तो हम उन्हें कहन, हम कहन एक काम करो, ओका टकली कराई दियो। अरे घर से भागे का काव, घर से बाहरे नाहीं निकरी, ई हमार गारंटी है। और कहूँ आर्टिफिशियल वाला बार लगाई के भागिन गई तो? तो का, फुलगेनवा बाहर भाग जाई और हम पुरबहा के लइके भाग जाब। अरे बाप रे बाप, हाथी के बच्चा ऊपरा चढ़ गया का? नाही, भौजी हुए। अरे बाप रे बाप, लई डारी सारी। अरे तू भगबो तब जब जिंदा रहबो। तू जसस बुढ़ात हौ, वसस रंगबाजी देखावत हौ। हमसे कहत रहे भौजी कि मिर्चा झुराई जात है, ओकर तितैयो कहूँ जात है। अच्छा। और सुनो, और कहत रहे, कौन कहता है बुढ़ौती में इश्क के सिलसिले नहीं होते? कौन कहता है बुढ़ौती में इश्क के सिलसिले नहीं होते? आम तब तक मीठे नहीं होते हैं, जब तक वो पिलपिले नहीं होते। अरे तो हमहू आज इनके जूस बनाई के ना पियन ना, तो हमरो नाम मोटका देवी राम पुजारी के बिटिया नाई। अब आवा ऊंट पहाड़ के नीचे। हमें तो लागत है कि जैसे हाथी की तरह चींटी आई गई होए। अरे रहई दियो, रहई दियो जिज्जी, तू पगलाई गई है का? रहई दियो, रहई दियो जिज्जी। पूरे गांव में ललके खाले हमें मोहात ही। और जोर से हुमको जिज्जी। अरे हमें छुए के नहीं चाही, हमसे बड़ा है नहीं, हमहू आग चढ़ लीत। भैया, बाबू, बहिनी लोग, ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है। वीडियो कैस लाग, कमेंट कइके जरूर बतावें, और अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक शेयर जरूर करें।